हे बहिनी, चलो पूजा पाठ कइ लिहन, भगवान का जल अर्पित कइ दिहन। चली अब चाह पानी खा, पानी पी, खाई, बहुत भूख लाग जात है, का बताई। बताई भैया जीव का नरक किहे हैं, कभो आंधी चलइहैं, कभो पानी चलइहैं, कभो एतना कस के घाम कइ दिहैं कि खेतवा मा के वधिये कुल सुखाई जाई। चली पतोहियन से मांगी भाई खाए पिए का। ए पतोहिया, कहाँ हयू मोटका? लइके आओ चाय पानी, आइ गएन पूजा पाठ कइके। देखियो भैया, ई कुर्सी हमार धोए पोंछ के अउ वैसे धरी रहत है। हाँ, कि आई यही हम बैठ के चाह पानी पीत है, तब मने आपन हम तब ता जनाए हन। अइबू हाली से बहरवा लइबू कि मरी वरी गयू? अच्छा, तो बार बार संवारा जात रहा, चोंचा रंगा जात रहा, तो कहाँ बूढ़ा के खा पानी देखाए? बूढ़ा मरद हसे, सज संवर ली पहिले कि बूढ़ा के देखी। नाही अम्मा, अइसन बात नाही है। खा पानी दुनो तैयार होइ गया है, चाहो नाश्ता रेडी है, खानो रेडी है, लइके आई था अम्मा। नहा लिहन है, आ धोती नला छोड़ दिहन है, छाँट दिहू। ठीक है अम्मा, बिट्टी से कह के छटाई दिए। काहे? बिट्टी से काहे कह के छटवाई देबू? तोहरे हाथे महावर लाग है का कि मेहनी लाग है कि तू ना छाटी पइबू? अरे अम्मा, बिट्टियों का कितना सिखाई था और का? लाई था अम्मा चाय पानी, तो बिगड़ाओ ना। माई नहीं काई मटका, बहुत हमरे बिटिया से काम लेवा चाहत हिन। अम्मा। अरे, ई तो हमरे रानी बिटिया का आवाज है। आओ बच्चा, आओ, हियाँ है ना, आओ। ए अम्मा, हमरे सहेली के ना जन्मदिन रहा, आ हमें ओकरे बर्थडे पार्टी में जाए के है, और कॉलेज से फोन आए है पेपर लिए खाती। जाई, कोनो काम है, पेपर वेपर लिए आई, अपन कोनो प्रोजेक्ट के पेपर दिए थे। जाओ बिटिया, चली जाओ, कौनो दिक्कत नाई है। पर हे बच्चा, कहूँ आंधी आवत है, कहूँ पानी बरस जात है, कहूँ घाम कइ देत है। हे मोरी रानी, कैसे जाबू हमार बिटिया? अरे अम्मा, यह जौन मौसम खुला है, रिक्शा से चली जाब, चली आइब, जल्दी न चली आइब, ठीक है अम्मा? ए अम्मा, पैसा चाही। जा हमार बिटिया, ले ले पैसा, कौन बात है, ले ले। जा वहीं हमरे पर्सिया में है, ले ले पैसा, तुहें जितना चाहिए उतना ले ले। बताओ बूढ़ा का, अब्बे हमरे लोग पैसा मांग ली, तो याने के हार्ट अटैक आई जात है। कतना गरियावत ही ना अपने बिटिया के दाई, ले लियो पैसा, जितना मन चाहिए उतना ले लियो। हाँ, हमार मनसेधू कमाए कमाए दिए, मुड़िया मुड़िया धरे और उड़ावे। और ऐसे भी बिट्टी का किता हमें ठीक नाई लागत है बिल्कुल भी। ए बिट्टी, कहाँ जात हियो? हे भाभी, पीछे से ना टोका करो, तहार टोका हमें नीक नाई लागत है। लिया अम्मा चाय पिया। हे हमारे बिट्टी, तुहें टोकत नाई ना, तोहरे भैया अबहिन कही है गए मोटरसाइकिलिया से। बताओ, तुहें काम रहा तो कही देतन, तुहें कॉलेजवा छोड़त छोड़त जाते। इही मारे पूछेन है बिट्टी, अब फालतू में जाबू, वैसे परेशान होबू। अब बताओ, दयू मौसमो नाई ठीक किहे है, का छिन मा आंधी, छिन मा पानी, छिन मा घाम। अब बताओ, ऐसे हैरान हो जाबू। इतना दूर कॉलेज है, अबहिन परो गए रहिहू, नरो गए रहिहू, आजो जात हियो। हाँ? देखा तू अम्मा, कैसे भौजी बोलत हिन, जैसे कि हम्मा पता रहा। अबहिन के तेर फोन आए तो हम जान पाएन तो जाई थे कॉलेज। हाँ, नहीं तो हमें कोनो उराहा भैया जात रहे, हमहू चली जाते साथे। तू तो भौजी जौन मेर बतुआत हियो कि का बताई। काहे रे मोटकी, अपने काम से काम रख। हमरे बिटिया के जब मन कही जब जाई, जब मन कही जब आई, ठीक है? तुहा ओकर चिंता करे के जरूरत नाई है, हमार बिटिया है, ठीक है? हम जिंदा हन। हाँ, बड़ी आई बोले वाली। हमार बिटिया पढ़े लिखे, जज कमिश्नर बनाइब ओका, जानी कि नाई? पढ़े लिखे में कौनो रोक टोक हम ना रखब, जितना मन कही उतना हमार बिटिया पढ़े। खलत होई तुहे, अपना तो पढ़ी लिखी नाई है, यही मारे तहार छतिया फाटत होई हमार बिटिया पढ़त होई तो। नाही अम्मा, ऐसन बात ना है, तू गलत समझत हियो। हे बिट्टी, तो खनवा निकाल दी, खाए लियो, चाहे का टिफिन पैक कर दी। नाही भौजी, हमें तू बतिया सघवाए दिहू, अब हमरे भूख प्यास नाही है, ठीक है? अपना खाओ, बाकी अपने देवरान लोग का खवाओ, हमार चिंता करे के जरूरत नाही है। देखियो अभी अम्मा का कही, हमरे अम्मा है, हमार चिंता करे के जरूरत नाही है। हे अम्मा, 50 रुपया औरो दे दिहू। अब हम भौजी जौन मेर बोलत ही, इनके हाथे हम खाब ना खाब। हाँ, समोसा खाए लेबो, 50 रुपया के समोसा बंधवाए लाए राती खाती। हाँ, हमार बिटिया, 50 नहीं तो 100 लेके जाई। जा, तहार जितना मन का उतना पैसा लेके जा। और मोटकी के तो हम देखित है, हमरे बिटिया के मुँह तर के खाना छुआ ली है, अपना खाए खाए मोटई है तीनों जनी। मजा आए अब। भौजी बहुत पिटिर पिटिर बोलत हिन हमरे मैटर मा। हाँ, अब्बे अम्मा उनके पलस्तर कई दी है, वही लागे मुहा, तो चिटिर चिटिर ना बोली है। देखियो, हमार बिटिया तोहरे लोग के वजह से चली गए। ए अम्मा, हम कौनो गलत शब्दवा बोले होई तो बताओ। बिटिया बेटा रहू, आखिर ध्यान रखब फर्ज बनत है कि नाही? भाई भौजाई होई कि नाही? काल का कुछ ऊंच नीच होई गए तो दुनिया हमीन का तो ताना मारी, कहिए कि तीन तीन ठौरी भौजाई रहीन घर मा, देखिन नाई। बताओ, आखिर इज्जतिया तो चली जाई और बच्ची का हम उतीरा ठीक नाई लागत है। का का हमरे बिटिया क उतीरा नाई नीक है? ठीक है, आज तू हमें बताई दियो, कब्बे आज तहार जबनिया देखी त तू ये हमें बोलत हियो। बताओ, अपने नंदिया का अपने तू मजा लियत हियो, यस भौजाई हयू कि दुश्मन हयू तू? बताओ, उ बेचारी पढ़त लिखत है, अपने पढ़ाई लिखाई में बाज रहत है। जब देखो कब तक कहबू बिट्टी से एका कराई लेब, बिट्टी से ओका कराई लेब। तू चलो कामे तक रहा, कौनो नाई, हम कुछ नाई बोले कि चलो करावत हिन, कौनो नाई है। अब तू बताओ, पढ़े लिखे जाती तबो तू ये मेर बोलत हियो, आए? देखो अम्मा, बिट्टी हमार दुश्मन नाई ना, हमार आपन सगी नंद हुए, ठीक है? और बच्ची जब फोने बतवइहैं, बतलइहैं केहू से, तो जइहैं कौनो कोने या तरी चली जइहैं, हो बगिया में जाए बतवइहैं, हो खेते के जइहैं, हो मशीन गाड़ी है वहाँ जइहैं, और जैसे हमें देखिहैं तैसे फोनवा काट दियत हिन। ए अम्मा, जब वो ऐसे करत हिन तो हमरे मनवा शक्का होई कि नाई, डाउट होई कि नाई हमरे मन मा? डाउट है हमरे मन मा, तो कह दिहन। बस मोटका बस, अब तू हमरे बिटिया के ऊपर सारा सारा इल्जाम लगावत हियो, अब ना हम बर्दाश्त करब, जानियो कि नाही? अपना तो बैठी रहत हियो, कौनो काम काज अपनो कइ लेवा करो, डेहरी अस मोटान हयू, हाँ? अपने ताई काहे कुल अकिलिया जर सुलुग जाती? हे अम्मा, हाँ, हमरे ताई तो पाने गल्ला लाइक धरा रहत है, आ कुर्सी मेज लगावा रहत है, वही फमुलरी उलरी खाइत पीत है, पान खाए खाए थुकित है, आ आप आई जात हो सफावे, जानियो कि नाही? हम तो कोनो काम काज करते नहीं। ए अम्मा, हमार बिटिया नहीं ना, बिटिया में तहार है। जब गाँव भरे के मेहरारू अइहैं, यहाँ हर कहूँ बच्ची के देख लिए केहू से बतिलात। अब गाँव भरे के मेहरारू आए के जब थुकिहैं तोहरे मुँहा पर, तब तू देखियो अम्मा, ठीक है? हमार फर्ज रहा कहब, हमें लाग हम कह दिहन, अब से फिर हम ना बोलब। हाँ, हमरे मुँह से थुकिहैं ही, तो तू सफावे ना आयो। हमार चिंता तू ना करो, ठीक है? उ बिटिया के हमरे माई जिंदा है, ठीक है? अनाथ नाई ही। तू अपने बेटवा बिटिया की चिंता करो, अपने बारे में सोचो, दूसरे के बारे में ना सोचो। इतना तू अपन बुद्धि और दिमाग ना लगाओ। ए अम्मा, बाजे के अलावा तू बिट्टी के कौनो गुण सहू नाहीं सिखायो। ना उन्हें कपड़ा धोए के लूर है, ना उन्हें बर्तन धोए के लूर है, ना उन्हें लुगा लत्ता पहने के लूर है। बस पैंट बुशर्ट पहनाए के पूरा दुनिया घुमाओ और अम्मे बीए जज कमिश्नर बनाओ। संस्कार ना दियो कि जौन ससुरे में कामे आई, जौन जज कमिश्नर बनेबू, वह ससुराल वाले जैसे देखिहैं। खाना पानी बनावे का अतनी बड़ी बिटिया हो गई, चाय बनावे के नाहीं आवत है। हाँ? वाह रे मोटका वाह, अपने मन के तू आखिर भड़ासवा निकारिन लिहू। चली जाओ यहाँ से, नहीं चप्पल उठाए के तोह मारब। हमार बिटिया पढ़त लिखत ही ना, तो तहार छाती फाटत है छाती। अपना तो पढ़े लिखे नाहीं हो, का करत है? जाइत है अम्मा, बेकिर एक बात कहे जाइत है, बच्ची क उतीरा नाई ठीक है, और हईन तहार बिटिया। आज के बाद हम केहू के मामला में ना बोलब, ठीक है? हमारे का जात है? वह मनई कहावत कहत है, खर कहाओ पड़ोसे ना रहो। जाओ, जाओ, ज्यादा तू खर ना कहाओ। हाँ, पड़ोसे रहो चाहे उछिन्न हो जाओ। बताओ, कब्बे नाय से हम अगोरित है, अबहीं नहीं आई नाय। घंटा भर फोन कइके पहिले कह दिहे रहन कि आई जायु। बताओ, यहीं मिले के बदे रहिन, अबहीं आई नाई है। हे, तनी पिछवा ताको हो। अब आयु है, इहे कौनो टाइम है? आधा घंटा से हम यहीं खड़ा खड़ा ही अगोरित है, अब्बे केहू हमें देख लिहे तो। अच्छा बताओ जानू, हम केतना बचबचाए के आएन है तोहसे मिले, एका तुहे नाई खबर है। अब पहुँचते मान तू हमें डांटे लागे है, पूछे नाई कि तू कैसे आयो है। अच्छा चलो ठीक है, सॉरी। बताओ का भय, काहे इतना लेट भा तुहा? अरे जानू का बताई, हमार बड़की भौजैया नाई, उ सांप यस हमें सूंघा करत ही। हाय रे दादा, ई तो जैसे बिट्टी हुए। सुनित है, देखित है दादा, ई कौनो लौंडा खड़ा है बिट्टी के संगे तो। बिट्टी तो कहत रही हम कॉलेज जाइत है। जाने है, सांप यस सूंघा करत हिन। कॉलेज जाए के बहाना से हम आए हैं तुमसे मिले। बताओ, हम कितना दिन तक ऐसे झूठ बोलब? लेके हमें भाग चलबो कि नहीं? अब हम कचाई गए हैं, अब हम वो घर में न रह पाएब। या तो तू शादी की बात करो, या तो तू हमें भगाए ले चलो, जाने कि नहीं? भगाए ले चलो, यानी बिट्टी भगबे हैं? अच्छा, उ तहार मोटकी भौजैया, जेका कहत ही तू, वह सांप नियाइन सूंघत ही। ओका कौनो काम काज नाय रहत का? सब तियारे रहत हिन का? आई रे दादा, मने ई हमरे जीजी के मोटकी कहत है, बताओ। चला जीजी कुल चीज बताई, जीजी फुरे कहत रहीन कि बच्ची केहू से बतलात हिन। लाओ अब हम चली घरे, अब बताई चली बड़की जिज्जी का। चलो ठीक है जानू, ठीक है, परसों फिर मिले आयु, ठीक है? अबकी वहाँ आयु जहाँ अपने लोग मिला जात है, तो 2, 3, 4 घंटा तक बात करा जाई। हम कब्बे नाई से आए तुहाँ अगोरित है, ठीक है? और टाइम बहुत वेस्ट होइ गए। हाले तुहाँ कती फूल लाए हन, ले लियो, और वहाँ भूतिया वाले, वहीं जंगलवा मा आयु मिलियो, ठीक है? अपने लोग भूं कह के सबका डरावा जाई और वहीं 3-4 घंटा व्यस्त करा जाई। सब करवे निकल आऊ, जैसे मैसेज करब तैसे आई जाऊ, ठीक है? ओके जानू, ठीक है, हम आए जाब। पर हाँ, हमरे बात पर गौर करो, अब हम ना रह पाइब तोहरे बिना, हमें भगाए ले चलो।